बतावा, हमही खाली करवा दे है, दूध दही सब खाई, न उनका भतार सुनी, न उनका मेहर सुनी। दूनो जने, न उ पर्दा के रानी रही है और उ पर्दा के राजा रही है। हमही नौकर हइला ये घरे में। अब बतावत हइला, दूध पिया बदे, खाए बदे, लोगन भिनसारा दूनो जने ले ले लोटा पहुँच जाइए, दही चाही, दूध चाही, मंठा चाही, करे बदे हम ये सब नौकर बनौले। अब हम आई मारत तो हो गए भैया दो बाल्टी। ए, जा तनी सुना था, उन्हें पूछत हइला कि, अच्छा, ई बतावा, तहर मेहर हमसे ढेर सुंदर कहा का? हम पूछत हई। अच्छा, और आगे खड़ी होइ जा, नहीं तो उलट दे भाई, जो पूछत हई हम, तोहर मेहर हमसे ढेर सुंदर है? हाँ, सुंदर बा। सुंदर है ना? हाँ। दूधवा मत खायल करा, दहिया मत खायल करा, घिउवा में रोटी खा ली। लगाए आवा तो तू ना लगाओगे। कुंवरवा पनिया ना नवाए आवाला, खाए आवाला। ई जब मारत आते, तो उ आए अपन जो हाथ गोड़ तोड़वावे बदे। तो का हमसे प्यार करत ह का? तो हो, तोहरे मेहरी का हाथ गोड़ टूटी, हमारे हाथ गोड़ ना टूटी हमार? का हो? एमे तो विशेष या देखत हऊ कि चाहे थाने पर भाई नहीं लगावत है, तू ये हीरोइन बनत है, एने बुढ़ो चोथवावत है, हम ना बनवावे लायक है। हम जाए, लेट होत है। तो का करे आइलू घरे बहिनी? अरे, हम रास्ता धरे जात रहे पार्लर से, तब से बोला। इतना तू खाली रहलू, अब तू सबके घरे घरे घूम के पार्लर बनावत हो। तो बिजनेस धंधा बा, 10 रुपया मिली, हम तो करबे। हाँ, 10 रुपया मिली। 10 रुपया पौवा, अरे, 12 रुपया पौवा दूध है, चला 2 पौवा दे दे, बढ़ाए का जौन एक आध 2 रुपया निकली, अपन भाई अगले आज तक उ मालूम हो, ला सिखले है, द ना सिखले, खाली सबका लेहले है, देहले केहू के ना हो। सही बा। देवरान जेठान का चोथवा त लेहलू, पैसा दे में करेजा फाटत बा, छाती फाटत बा। हमरे मुँहे अंडा के बाल्टी सुन। अरे भैया, पलटिया खमचू देबे। ए लोगन, झगड़ा झंझट जिन करा भाई। तोरे इतना हिम्मत है? 20 रुपया से मतलब है। तो 2 पौवा दूध देवे का, कब देबू दाल दूध? ए बहिनी, मालकिन तो हम भाई, कोवर हम ना भाई, पानी हम ना भाई। भाई, ये का है? अच्छा। ये बहिनी, उ कहती हम मालकिन, उ हम कहती एक हम छटाक मालकिन। न दे, हम बलटहरा के देइला बहिनी, 5 लीटर सवेरे दूध के सजा के। ए कुकुर, तू काहे दू बार दू घरे के आवा जाही, दू दू जने के मलिकाना में लगत है 20 रुपए हो जाई। ए बहिनी, और 2 पौवा दूध हो हमसे जाई। ना पूछले रहलू कि हम जाते थ्रेडिंग बनवावे। नया चाउर कुटाई ते नहीं, आओ चाउर और नया कुटाई में तो ले ले हो, एक आध किलो। अरे, अपना के ठोकरी आयल जब बाबू होता तो दू पूरी और जानो? और खा लेता। ये बताओ बहिनी, तू कैसन मेहरारू हउआ? अबे दूधे पे आइल, अब चौरे पे आइल, तू मार और रह गल बात ना, का जिन देखाओ, भैंसिया हमरे नैहरे का ह, जानू? भैंसिया तोरे नैहरे का, तोर बाप देहले भैंसिया रे। ठीक है? अब वही से मांगा बहिनी, अब वो कहा था, ज्यादा बोलू जिन, तो हम बता देत हई। हमके देखा, किन के खाए के दूध देबू तो खरीद के तब खाए ले, अरे यार, चाउर देबू तो खाए ले। आओ चाउर और कुटाई। यहाँ का गाँव गाँव का आलू, प्याज, धनिया, लहसुन, मरचा, ये कुल मांग मांग खइबू का? अरे नहीं। मेहनत कइले हो तो पैसा ला, नोट, नोट। ई का लेबू? ऊ नोटिया से खरीदही के है। कैसे ला करी लेला? चावल कहाँ से देई? अरे सखी सहेलर है, अपन हम ले लेब तो का भल? तोरे भतारे के मेहर कहाँ? अरे मोरी माई, हमरे भतारे के मेहर बना, तू कुछ बोलत ना, हम का बोली? तो तू हर बात है, ये तू बोला, हम काहे के बोली? तो के कहत है, हमके कौनो का कहत है? हाँ, देखा? ए बहिनी लोगन, ऐसा ना कि झगड़ा लड़ाई मत करा के। अरे, हट जाइए, उठा, गोबर, उठा। अरे, अरे भाई, नकल का बहिनी तो है? हाँ? सावत यहाँ से आइले ना, मैं सावत ए बहिनी, ऐसा ना कि मारा कर जाओ, झगड़ा झंडा मत करा, थोड़ा सा ज्यादा 20 रुपया मत दिया। वो पहले बिना दाल की रोजा कल, आज के बाद फिर कहियो हमसे काम न करा पाइबो, हम जात हैं। ए बहिन, सुन, देरान जेठान है, व्यवहार बिगाड़त हैं, जानू, व्यवहारे पानी तो उनके आवत है। भाई बहिनिया। बोल। उनके बहाने हम लोग के तो मार दे रहे हो, बतावा हम लोग ए बहिनी, सब देखत है, ये कहे कि पार्लरवा वाली सहन करता पहले कि कस्टमर मार। ई ना, पार्लरवा वाली जब कस्टमर उठा रहा ना, तब वो मतलब कि हम जानत ही बहिनिया, तो अब आधा घंटा हम तोहर जान के ना मारे हैं। हाँ, तोहर जान के ना, ये अंडा ना, हरदम में बौरा रहते हो, बस कन्या से खर खाए रहती। जानू? बस सैनमा खर खा के पैदा ऐसा है भइल ना? का करे? ओकरे नैहरे के गाय, ओकरे नैहरे से गाय मिलल। और भाई? हमार भाई तो बने, वो परिया जाई। अरे, मोरी माई तो कहे ना, तू भैंसिया लिया ले, तू मार घी हो, देखो, तू हम खरीद ले, तो और फेशियल वेशियल फ्री में कर दे, लिया दे दे। अरे, तो हम आइल हौ, जाने नमक छिड़के या, एक होगा, मुझे तो बीबी तो दबा के मिलता ना, बेटा के आगे, तो हम आइल हौ, घी खा, घी में तो नमक छिड़के आई है। टेंशन रहता है, और बात। जितना तू थ्रेडिंग ना करे, उतना तो हमारे देवरानी जेठानी झगड़ा लगा देते, बस। हाँ? जा बहन। ज्यादा हम जात हईला, अब अपन लोगन कुछ जौन करे के झगड़ा लड़ाई करे, तो हर देख भाई, अब दोबारा फिर कबो आपको मन कही तही बोला। अरे बहिनी, आओ जानू। अरे छोड़ दो, ए बहिनी, ना पैसा देलू, ना कौड़ी देलू, हमारे लिए है ना, अपन मुँह से गिरल दे। अरे हाँ यार, कनवा में से, कनवा से कम सुनी ले ना। वो है। जा फैला ना देलू, तब जा फैला। अरे महारानी रे, आए के बनाए देहले। उ जरा यहाँ से आइल हइन, बनाए के था मांगे, पैसा लेवे। हम त खुदा शहर बाद है कि इनके हम अरे, ये पैसा छोटकी है। हाँ? पैसा अरे देली वाह रे दीदी, वाह, ऐसन खेल खेल गए हमरे अरे, पैसवा देली ओके? 1 रुपया ना दे समझिया। हम जानत रहली, यही से हम कहली ना, ई बहुत मालूम सबके घरे में खाली तानी तानी नोच नोच, नोच नोच, 20-20, 20-20, 50-50, 1000-1000 रुपया ले, रानी मोरी तनी से पुट्टी मार दे ना, दू दू चार चार हजार लड़कियन के सदिया वाले दिन। अरे गरीबी अमीरी देखा के चाही ना, हरामी के तू पैसा लेबू? हम यही से तो खेला खेल ली है। ई सोच ले है कि मतलब कि बच जाई तोर 20 रुपया, अरे 20 रुपया बचल रही, कम से कम दू बेरा सब्जी चली, 10-10 रुपया का बहुत होला। ठीक है? बात तो सही कहा था, चला कम से कम बचा तो देहू दीदी। ऐसा अब तू कौनो से भाजी ओजी ले लेहू ना, उधारे लेहू, ओकरे बाद तो हमहू ऐसा बहाना मार गया। यह हमने हे देखा अरे ना। देवरानी जेठानी की है आदत परल रही, कबो का गलत ऐसा मांग मांग खाबा। हे देखा हम बतावत हिला तोके, अब हम लोग सब्जी उब्जी ले ले, सब्जी ले, साड़ी वाला आई, साड़ी ले ले। हाँ। कहता भैया, जाओ बाजारे ना, ऐसा देखा ठंडी में हाथ गोड़ चेहराल है ना, एक रोज बाजारे जाओ ठंडी भर, एक दुकाने पे जाओ, कहता भैया, तो देखी बोरोलिनवा तहार कैसन का बा, ले, लगा के बोरोलिनवा के छोड़ा, भाड़ में जा। ये देखा जो एक रमेश ना है, वो नहीं के ना, उनसे हम ले ले 10,000 रुपया। पहले सुना, हमार बतिया सुना, हमार सुन ले पूरा पहले। हाँ। तो उ हम कहले ही ना कि ऐसा ना भैया, अगर हमें पैसा नहीं आए, हम तो अपन भैंसिया दे देबन। तो कहले ठीक है। और जब वो अइहा मांगा बदे ना, हम कहते भैया ले ला भैंसिया ना हमरे पैसा, तो तू उनसे बात दे, कैसे लेबा भाई, कैसे वो हमरे नैहरे का, ठीक है? ठीक। ठीक है ना? ठीक। ऐसा ना हम चलत हिले ना, देख अगर वो आवा क्या जाए, अगर आ जाइए ना तो तू यह लड़ाई लड़ ले, ठीक है? हम जात हिले। बतावा, बड़ा नगद सहूर बताए के गई ने बेचारा कि हमरे दीदी, यस केहू के दीदी भगवान करे जीन देहा, अरे दे देहा। हाँ, हमार दीदी ऐसन बढ़िया बाइन कि कहा के ना। हाँ। चला बहनी, का गोबर उठाई, मन तो ना कहा था, बस चला आई तो चाहिए, तब उठाई गोबर ओबर। चल थे हम उठाई। हट। ओ ए। के आया हो? यही सीमा भैंसिया होगा। तो ये सीमा का? अरे तोहार जौन जेठान है, और कौन सीमा? वो तोहार कौनो जेठान के, हाँ? हमारे कौनो जेठान ना है भैया। क्यों ना हो? नहीं। अरे यह तो घरवा बताए रहली ना कि है। ये देखा। बताई का तो हम जवन मेहरारू है ना, हाँ। तो हाँ, चाही तब ही मरवा दे, जला आला भाई सान। अरे का हम विदेश से आल है, का मरवा देबू? हाँ? जानत है? बड़की मरवाए वाली भइल बाऊ। सुना, एक बात कही हम तो हाँ? पूछत है इज्जत से, हम कहे कि भैंस केकर हो? तो तू का बोलत हो? हाँ? तो एक बात कही? हाँ। जानत है, हाइले मेहरारू है, हाँ। तू है मनई है, हाँ। अब तोहा चाहे मरवाए, तोहा मरवाऊ सकी ना, तोहा बचाऊ सकी ना। सुना हमरे पहले। में आदत है, मेहरारू से जनबा एकर मतलब तू सबे गुमराह करे वाली औरत हऊ का? तोरी क्या के आई हो? आई ले जौन के बच्ची बाबा, के बाबा, हाँ? चला जा। हाँ, तब बच्चा तो है क्या है?